अरे यार जीजा, हम तोहका पहिले न समझाए रहे ना, ई औरत तोहका चैन से जिए ना दे। तुम्हार भाई है, तुम्हार दुश्मन है, हाँ? गुन्नू पापा। हाँ। ये का करत बाटे? चिब्बी खेलत बाटे का? तो का बा, मारा मुँहना होइए, पीछे चिब्बी खेलत है, हैं? ई कब से ही पड़ा बाटे, काम धाम नहीं करे, बताओ तो यह चिब्बी खेलता है। देखा, जौन जौन तू कहे, ओका हम सब कइ दीन है। घरे के साफ सफाई कहे रहा, हाँ, कइ दीन है। हाँ। और कहे रहा गेहूं चाउर बनवा दू, हाँ। वो बनवा दीन। हाँ। एक काम एक्स्ट्रा कइ दीन है हम। का? गेहूं चक्की भिजवा दीन है। अच्छा। हाँ। चलो ठीक है, गेहूं चक्की भिजवा दे यार, तब हुआं से आटा आए, पूड़ी बने और का। पूड़ी बने वाली बात हम ना करत ही। तो? जौन जौन तू कहे सब तोरे मन के काम करे ना हम। हाँ, हाँ। तो एक बात और बताई। का? अब हमरो मन के एक काम कइ दे। का? हमके लिए चलो शॉपिंग करा लावा। अबहीं कतौ न जा भाई, सीरियस बात है। देखा, एक हफ्ता बियाह रह गई, बस चल हमको शॉपिंग करा दे, साड़ी उड़ी खरीद दे ना, एको बार ना पहने बिना। अरे अबे जौन 4 दिन पहले वाला आए रहो। और 4 दिन, 1 महीना पहले खरीद देबे तो चार खतम न होइ जाए? काहे खतम करो, ओका तू जाना ना। आ जौन चीज यूज हो तो घटत ना है। अच्छा चला, चला चलते हैं। हे भगवान, लागत बा कोनो अगले जन्म में हम पुण्य के काम करे जौन तोरे के पति पाए ही हम। अरे तो हम कौन अगले जन्म में पाप कर रहे जौन तू मिली है? का कहे के मतलब हो बा? का कहे के मतलब ना बा, जो समझे वाले यहाँ समझत हैं। हम पनौती यही का है, हमरा इसका का बिगड़ा बाटे? बहुत कुछ बिगड़ गया बाटे। का बिगड़ा बाटे? जब से आई तब से कुछ ना कुछ बनते बाटे। अरे हाँ, पानी वाला नलका बिगड़ गया, जैसे कदम धरू। और बोला। 80 साल के पुरान नलका मुरझाई के टूट के, तो हमार कौन गलती? गलती है ये है, सब तो आ जाए। केथा गलती बा हमार? अच्छा, हमसे ज्यादा टेर्रा ना, बताइ देते ही। तू मोबाइल चुमार के दे दे, हम किंग ना हमका। मोबाइल वोबाइल ना बा। हम कहते दे देना। देखात है, ये कैला ना है। चुराए के रखे होबे का देबे, तो जानत बाटे अब हमार क्लास लाग जाए ना। का कहे के मतलब बात है? कुछ ना कहे के मतलब बा, समझे वाले इहे समझ गए होंगे, ठीक बा? हाँ, तो यहाँ से निकल ला, बता देते, जाब ना हम कतौ। अब काम निकल गया ना, ऐसन का बा, अब हम एको काम ना करब है, चाहे होए चाहे ना होए। हाँ, चाहे करू चाहे जिन करू, निकला, ज्यादा हमका ज्यादा ये कचकचा ना। फालतू में चिब्बी बैठ के खेला बस है, और कोनो काम तो बा नहीं तो का जंगड़ चोर। तोहरे लिए फालतू है ना, इतना दिन से ही गांजा है तो संतिया एक रख नहीं सकत है। कहाँ गऊ? पानी लावा। का कहे? पानी लावा। पानी खतम होइ गया बा, ठीक बा? तो भर ना सकत यह का? नाही, जैसे तू हमका बजरिया लियाइ जात है, हाँ। काते पैसो खतम होइ गया बा, हाँ। वैसे पनियो खतम होइ गया बा, ठीक बा? चला ठीक है, आज से रुपयो खतम होइ गया है। कौन तू माल लियाइन जात बाटे, ठीक बा? का तो ही लिया, चला लिया जात बाटे। कब ना लियाइ गया? का बा जीजा, दोनों जने लड़त हा आपस में? तू वकील है का आई गया? वकील ना है यार, जानता है, बेहन निरावत रहे, फोन की यार, भगते चला आवत ही। हाँ। अरे यार जीजा, हम तोहका पहले न समझाए रहे ना, ये औरत तोहका चैन से जिए ना दे। तुम्हार भाई है, तुम्हार दुश्मन है, हाँ? सच्चाई कहत हैं। सच्चाई ना है दीदी, वैसे हमहू का बिगड़त रहत होबू, जब देखा जीजा के बिगड़त रहत हू, का जीजा तू मार खात है? ना, मार ना खाए, लेकिन भाई बिगड़ा जाए। एका ना मान सकित, जब हम मार खा सकित, तू मार खा सकत है। अरे तो यार, तोहरे में हमरे में बहुत फर्क है यार। एक बात बतावा, अम्मा तोका का कह के भेजी ही? अम्मा ये कह के भेजी ही, जा जौन आते इंसाफ कह के आया, मतलब समझाए बुझाए दे। अब हाँ, वह तो सब तू केका समझावत बाटे, हैं? जीजक जब जनते हैं गलती तोहरे है, त का मतलब है जीजक बोले? बिल्कुल। केथा गलती हमार बा, हैं? कैसे भी नहीं झगड़वा भाई जीजा? अरे झगड़वा का यार, इनका जब देखा यार कुछ न कुछ चाहत है यार, इनका जब देखा बाजार लिया यार, इतना टाइम हमरे पास ना आया है। यार गड़िया केथा बिना दीन है यार। अरे तो गड़िया दे, पेट्रोलवा दे यार। ना है तो वो जो ना डलाए लेवा करे ना, कितनी दूर है ये बाजार लिया, चला जावा करे, 50 रुपये के तेल लागे। ये बताओ गाड़ी के का दे है? तो का? हाँ तो काहे को उनका लिया गया यार? तोरे साथे तो हमार बियाह भा बा। बियाहवा भा है ना, गाड़ी की बात करता हाँ। गाड़ी दे हमका, तो हम अपना लौका चलाओ कि तोहका लिया जाब। हाँ, तो नमो हमरो बा हुमन, ठीक बा, ऐसे अकेले नहीं पाइ गे बाटा। नाम उना कुछ ना, ना कागज हमरे नाम पे है। अरे कौनो बात नाहीं ना, जाए दे दीदी। हाँ, एक गाड़ी और दइ देबे अपने दीदी के। अरे नहीं यार, तू निकरवा के दइ दे। का हम दइ दी? कौनो बात नाहीं ना दीदी, जीजा हो लिया चला जाए जौन आटे। बहुत कर लेंगे जौन हो 1050 रुपये, ऊ 10-50 रुपये गोलगप्पा खाएंगे बस। नाही तो हम कहत ही इतना दूरी से आए है यार, जेब गरम हो यार, देहे जा पैसवा। जीजा साइकिल पंचर होइ के पैदल आवत ही, पंचर ना बनवावे पैसा बाटे, हम सोचे चलत ही। सारे एकदम चिरकुट है। का चिरकुट है, हम चलत ही जीजा जौन है, 5 रुपये दे दे, पंचर बनवाए के चला जाब घरी। एको अठन्नी नहीं, नहीं अपना दीदी से मांगा। के? हम कहत ही, हाँ। जौन तोर जेबिया से निकाले रहे के 500 रुपया दे दी। हाँ दीदी, ले आओ। हमारे जेबी से? हाँ। ओका इज्जत से लइ जा, वही जेबी में धइ आवा, ना आपा जानती है का है। कुछ ना दीदी, जा ले आ, हम लइके चला जाब जौन है। कपड़ा धोत की मिली रही से। अरे चाहे जितना मिली रहो, अब भूत है। कौनो बात ना, ना दीदी, हमरा अच्छा तो उसी बड़ा है, हम झेल लइ जाब। तू हमरे बहनी के डांटे ना करा, बता देत ही। लाइके दे दे। नहीं भैया, ये नहीं ले रहा रे, परेशान नहीं है, ठीक बा, हम लाइके दे दे, इनका दिन तू दोसर दे दे तो का। हाँ, ठीक। हाँ, हमारा पैसा हमारे जेबी में, जा धरा। ठीक है दीदी। और जीजा हमरे दीदी के बोला ना करा, बता देत ही, हमारे बहन के कौनो गलती रहत नहीं। तो का करी, मारा करी? ना है, गलती तोहरे यार, ठिकाए ना बता देत ही अगर कुछ बोले। का न ठिकाए, का न ठिकाए, तू आया ही हमारे मेरा तड़ाक तड़ाक। अच्छा। अरे दीदी जा पैसा लाओ तो बताई। हैं? जा पैसा लाओ तो। ठीक बा। अबे सारे। हाँ जीजा। बहुत ज्यादा तो गरमात रहे हैं। अरे नहीं यार, अब जानते हैं यार, अब सामने मौत खड़ी रहे, झुके के पड़बे करे यार। अच्छा। अब वह जान ले यार, डरात रहे, कहीं अखियावत रहे यार, तू तउआ जाता है, समझते ना है। अरे हमरे सामने जे तउआ, फिर भाई हम डाउन ना हो। अच्छा ठीक है, वो कहते हैं, भाई पैसा है, चली जाए बाजार घूम आओ जाए यार, थोड़ा बहुत चल जाए। अरे ना है यार, काहे बात का? करता है। अरे यार, नाही यार, हम तो कहते आज ई हो जाए पार्टी सार्टी। अच्छा, पैसवा लाया है अपने बाबू केस का? बाबू केस ना बा, दीदी लावत तो वहाँ। 5 रुपये से अगर 1 रुपये ज्यादा दी ना, तो फिर जानी ला का होए। कुछ ना हो, सब खर्चा होए और का हो। 5 बचाओ पंचरे बिना बस। खर्चा एक्को अठन्नी न करब हम। कैसे है जीजा? हाँ। नेवतो नजदीकात है तोहरे खिया। हाँ, नेवता नजदीकात है, काहे का वहिया है का? हाँ, वो कपड़वा आज जल्दी जल्दी में दरअसल बैगिया भुलाइ गेला, नहीं आज से न जाइत हम। नहीं यार, देखा, कहे के ना चाही यार, इतना पहले से कौनो जरूरी ना रहत नेवता करब यार। आजकल टाइम के वैल्यू है ना। कौनो बात ना, हम खाली नहीं, हमरे लगे टाइम है, टाइम बाटे। अब कुछ ना, संझा सवेरे बैठ के खाना त खा। हमरा हियाँ खाना बनबे ना करत ना, लाई चबाई के काम चलाओ जाओ। कौनो बात ना, ना जीजा, 1 किलो नमकीन मंगाइ ले, एक आध 2 किलो प्याज, एक आध 2 किलो टमाटर, 10-20 ठे नींबू है, बढ़िया भेल बना बना चबाई लेवा करब। अरे सारे, जब इतना पेट धोए आ ना, हाँ। तो कौनो बात ना, ना रहा, लेकिन हमरा हियाँ कमो बहुत ज्यादा है। कौनो बात ना है ना, काम तो हम ना करब, जौन रहबे सथवा सथवा बतौबे, जौन ना होए ओका तू करबे करबे। अब जैसे देखा, हाँ। विश्वास माना यार, जौन गठिया लकड़ी है, हाँ, हाँ। ओका चीरे के है। का बताई यार जीजा, डॉक्टर हमका कुल्हरा चलावे से मना किहे हैं। कुल्हरा चलावे का? हाँ। अरे तो कौनो बात ना है ना यार, अब देखा हम का बात यह है, जैसे छते पर रेता चढ़ावे के है, हाँ। ओका चढ़ाए दे यार। यार जीजा जो ना तो ना करिया में दिक्कत है, तब कुल्हरवा चलावे के मना किहे हैं, हमका सीढ़ी चढ़े उतरे के मना कर दे हैं यहाँ। जब सीढ़ी चढ़े उतरे के मना करे हैं ना, तो ये निकरी ले आया, बताए देता ही। अब यार अरे, चला आया यहाँ तू 10 दिन पहले। दीदी, पैसा दे। ले भाई, 50 रुपया है ये बात है। का दीदी बात करू, 500 पलावत के 50 रुपया, कौनो बात ना, बाकी जीजा मिला के दे देता। 5 रुपया से ज्यादा कह रहे ना दे क्या है, वो दे क्या है, तो हमार वाली ना है। कहाँ वाली ना हो, ये गुल्लक से निकाल के लेके आवत है। गुल्लक से? हाँ। ना हो दीदी, दे दे, गुल्लकवा लेते घर धइले भैया जीजा। हाँ भाई, हमरे घर धरे जगी ना, ना, तोरे बाबू हुआँ गोदाम बनवाए हला, या बखार खान सिरज के धइ दे ना। यार। चला जा, बताई देता ही। लावा दे, अच्छा, 50 ही रुपया। मूड खराब करे है। चलता ही दीदी, हमेशा हमरे बहनी बिगड़ा ना करा, बताई देता ही तोका। हम समझाता ही साले साहब, कौनो बात ना, ना। जा यार, जा। अब जौने दिन बिगड़े ना, ओ दिन अब क्या इनके तोड़ ताड़ के ना सही कही। अरे दीदी, तू टेंशन ना ले, अब की हम अकेला ही, अब की चार जने के साथे आऊ। हाँ। हाँ, चार जने के साथे ले आइए। हाँ जीजा। हाँ, हाँ, जा, चलो जा। ठीक है, अब हमेशा बोलत ना रहा करा। हम बोलित ना भैया, हाँ। ए फालतू बरबरात। नहीं, मुँह नसिया बात तो है ना। अरे लड़ा जिन यार, चला ठीक है दीदी, चलत ही है, चलत ही जीजा। हाँ यार, चला, हम रोकतउ नाहीं। जाते बैग वैग भर ले, 2-3 दिन में अउबे। नाहीं, हम तो कहा देखा 2-4 दिन बाद ना आए, कम से कम 7 दिन बाद आया। 7 दिन बीत जाए यार, तो का करे आऊ? पतरिया उतरिया यार, ठीक है। देख ला दीदी, पतरी बहावे का था। ए, अपने जीजा से बोला ला, ओ बहा दे, काहे मा भाई बहाए? हाँ, बिल्कुल सही। चलत ही दीदी। ऐसे लगत बाटे जैसे ओकर लील लेइहैं। ना तो ले लेबो, जाके पानी लाओ चुम्मा रे। पानी तो ना मिले, तो का चाहे जौन हुई जाए। हाँ, तो जाए, रहे तो कोनो बात ना, हमार जे बात से बंदौ रहे पैसा बिना।